जे उहाँ ढाबलिया बैठा रहे। अरे दादा, ई नंबर का हो? हाय, हम जानते हैं। हाय दादा, तू तो मारो पूरा मूड़ काट लियो हमार। हेलो। नाही, अकेले हैं भाई। वही कहाँ जान पे है, पता नहीं कहाँ है। हम घर से हम चला आयन है, वो जानी नहीं पाइन है। तो करत हुई है फोनवा, काटेउ ना, करे दे उनका। वो जानी न पाई हैं। और का, हम कहूँ बतावे थोड़े जाबे कि कहाँ हम फोन करी थे का। कहाँ बतुआत हो? हाँ? कहाँ बतुआत हो? कहूँ ना, वैसे बतुआई था। अबे पुतलिया से होता है जब ना हमें कटोरी ले दे। कहाँ पुतलिया से? हाँ? है, हेलो, रखो, अब मिलाई थे कुछ देर बाद। रखो। कटोरी ले दो। कहाँ जात हो? कैसे बताई देबो? पुतलिया से। ई का है? तो कटोरी ले दो। तो हम वैसे बतवाई थे यार, घरे फोन मिलाए रहे। घरे कहाँ मिलाए रहे? हाँ। पुतले से मिलाए रहे। मैं तू कवन में सुन लिहो यार? तो हम सुनत रहे। हाँ, तो अब तू कल लई दिया का, लेकिन बतायो ना वैसे। तुम ना बताइबो? तब ठीक है। पुतलिया। हाँ। हाँ। अरे माल से बतुआत हो। के जे उहाँ ढाबलिया बैठा रहे, माल से बतुआत है, तू सुने हो है? हाँ। तो कहाँ खोए मलवा? अरे वो बड़ी का। बैरी का? हाँ। हाँ। तो चलो देखा जाए, कब से बतुआत है? 2 घंटा। 2 घंटा? हाँ। अच्छा, कहो दादा, तू दयू बन के आई गयो, ये कहाँ, ये हमें बतावत है कि हम ना। कामे से जाइत है। अच्छा, रखो, बाद में मिले भाई। कहाँ, कहाँ भैया झोंक्या हो? अरे, कहूँ ना से रिश्तेदारी। रिश्ते तब अहिने से मिलाए मिलाए चेक करी ता है बीजी। का हो? अरे दादा, ये तो वही नंबरवा हुआ, ये जौन हमरे में यहाँ है। कवन के हकाई तोहरे में? अरे वही, या यही के जब मिलावत रहन, या देखो ना, बीजी तो बतावत हमार है। 99 से है, उ ना होए भैया। तो 99 तो हमरे में आखिरिया में यहाँ 57 है। 99 से है? हाँ। अरे तो उ रिश्तेदारी के फोन होए हमरे। तो हम कब कहेन कि ऊपर जवान के रिश्तेदारिया में के तो होबे करे दादा। तो वैसे का? कहा भी आएगा दयू बन के बताई दे, नहीं हम अरे हाल चाल उनके यहाँ बिहाव उहा है, वह फोन आवा। नहीं, ये माल से बतुआ। हाँ, तू माल से बतुआने में बतावन नहीं है। अरे तो यार हम रिश्तेदारी में बतुआत रहन, वैसे का ये लड़का झूठ। आवा कहीं कटोरी दे तो हम कहना बैल खा दे थे कटोरी तू का। अच्छा, तो का सिखावत रहो कि कटोरी ले लो, वही बतायो ना है। ये कहीं नहीं कटोरी ले लो, कहीं बतायो ना, बताए ना है। अरे तो का भवा, लड़िका हुए वो ठहर भाई जात कहूँ हल्ला करत की बतवात है। कहा हम मिली गन। अच्छा, तू आस बतावत हो घर से कि हम जाइथे कामे कहीं, हाँ? अरे तो का करी? अच्छा, तब जात हो तू, कहाँ जात रहो? अब जाबे कहाँ दादा, तू आफत जोते हो, घर से बतावत हो, जाइत है हम कामे कहीं आयो है, 1 घंटा से हम ओके मिलाई थे कि दुई टुप हमहू बतवाई ली। कैसे मिलावत, कैसे मिलावत? वही पे, वही मिलावत रहे, वही नंबर हो। वही नंबर हो आप ही। हमें कटोरी देखे कि पुतलिया से आओ ना बताया। अरे यार, तू यार झगड़ा भिड़ावत हो गया। ये बतावत रहे कि देख्यो, देख्यो। अरे तो हम कहाँ बतवात हन, हुआँ नाय बतवात हन, अब तोहार भंडा फूट। जहाँ तू बतवात हो, तहाँ हम नाय बतवात रहे। तब हमार बिजी बताओ रे, हम बतवात अरे तो कोई और बतवात रहा होई। दादा, हियाँ तू आयो ढाबली बैठ के बर्बाद होत हो, बतवात हो, लड़किया से कहत हो कटोरी ले जा बे। अरे तो हम हुआँ नाय बतवात रहे भैया, जहाँ तू बतवात रहे। नंबरवा देखेन, और दादा लड़के भगवान के रूप वो झूठ बोली हैं। दादा तू वहाँ कटोरी खवाए खवाए पघिलावत हो। जब कह दिहन रिश्तेदारी के हुए भैया। तू आज तक एक बेरा चून फिल्म को है नाई खवाए, आज तू लड़का को दउआ कटोरी खाए ले बताए अरे तो ना। उ कही जब जाई थे हम चिल्लाए। हाँ, तो पोल खुल जा तोहार। कवन पोल खुल जा? हाँ। अब तू पता नहीं कहाँ बतवात हो, हुआँ के नंबर ना हो। मने हुए कहूँ के? अरे कहूँ के हुए। रिश्तेदारी तो हुए। अरे यार, तब तू नाई जानत हो। हम का नाई जानत है, हुआँ के ना हुए जहाँ तू जानत हो। अब तू कहूँ मिलावत रहे हुए, बिजी रहा हुए, यहाँ का तू दादा पघिलाए रहे हो। अरे तो वो लड़िका हुए तो का करी, ओका समझाएन कि अपन बैठो, घूमो, तो का करी ना दे यार। हाँ, देखो कटोरी ओका देत रहो, तो का भवा यार? और हुआँ के अरे दादा, ई नंबर का हो? हाँ, हम जानते हैं। तू बहुत जीव कचवाया हो यार, कहूँ फोन फान मिलाओ तो तू देखी तनी, देखी। का दे? रुको, अब तो दिखाई दो, सब देख लिए। अब अरे तो कहाँ के हुआ यार? हाय दादा, तू तो मारो पूरा मूड़ काट लियो हमार, कहूँ ना तो। हाय दादा, तू बिलाई जो तू मिटाई छोड़ियो, अब हम या तू और खैहक कराई। अब हम जाई, हम नीक नीक बैठा बतवात रहन अब हम जाए तो ये ददई जो ना, ये हिया स्वांग रखे हैं। सुनी हो यार। जाओ भैया। अब हमहू का बतवाओ, तुम बतवाओ, नहीं तो हम उससे बताई दिया। लियो तू मोबाइल और लियो तू बतवाओ, हम भैया जाइत है और खैहक कराई दियो, ना जाए तू जा। अरे राम जी से पूछ। हेलो, हाँ। क्या बोलता है उनका भाई? अच्छा। और सुनाओ।